ये दखिनहा, तनकी बड़की जिज्जी के बुलावा तो, बुलावा उनका, हमका दुइ ठी मिर्चा के ले रहा, दुइ काम बा, हमका मिर्चा ले रहा। काटो, काटो। ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, ये बड़की जिज्जी, कहाँ हऊ? तंची बहरे निकरा तो, हमका दुइ ठी मिर्चा दे दे तू बड़की जिज्जी, आज हमरे मिर्चैया कुल खतम होइ गवा। कोहो ललका बहिनी, एतना बलाऊ बड़की जिज्जी का, अब बड़की जिज्जी त कहूँ बहिनी देखाते ना है, कहाँ चली गई सुबह सुबह घर दुआर छोड़ के आप बिना खइन। अब बहिनी, हमका त लागत बा कि बनवारी काका से झगड़ा उगड़ा किहे सुबेरे सुबेरे, दुनो परानी झगड़ा लड़ाई भय, मारपीट भय, धुम्मिक धुम्मा भय, तो अपन घर छोड़ के भाग गई है, जानू। ये दखिनहा, ये दखिनहा, हे देखा, हम यही तो हई हो, तो उसका देखात ना आई, और तोहरे सबके से राक्षसिन से इतनी बड़ी बड़ी देखाती हऊ हमका। ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी कहाँ हऊ? अब बहिनी ये बोलत है, इनके सबका सुनाई नाई पड़त, भतरा काटिन कहाँ इनके कनवा चला गवा बाटे, जौन सुन नाई पावत है, हमका देख नाई पावत है। ये दरियत हम खड़ी है इनके सबके। दिने में एने भतरा काटिन के आन्हरी छाई लिहे बा। अरे हमार जिज्जी, तू इतनी बड़ी कैसे होइ गऊ? तू तो हाथी के बच्चा, हाथी के शरीर तहार रही, और तू तो एकदम चिऊटी बन गऊ बड़की जिज्जी, कैसे? अरे भतरा काटई, हम चिऊटी नाई बनी हई, तोरे सब राक्षसीन बन गऊ, राक्षसीन।